जब से हियाँ आयन है तब से हमार जीव अकताई गा, बहुत परेशान रहित है। ऐसे घूंघट काढ़े काढ़े बैठे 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 जीव अकताई गवा है यहाँ। अपने हुआँ रहत रहन नैहरवा, तो उतना घूमत रहन, उतना घूमत रहन सबके साथे, यार दोस्त साथे कि का कही। और हियाँ कहूँ ससुर आवत है, कहूँ जेठ आवत है, कहूँ नंद अलगे ताव देखावत ही, "हम्मे ये करो, हम्मे वो करो, हम्मे ये बनाए खाओ, हम्मे वो बनाए खाओ।" हमार जीव बहुत अकताई गवा है। कोई नहीं, हमनों सब एठिन से गए। हम तो बहने से हमार दोस्त फोन करत है, हम उठाए नाहीं पाइत है। हमरे नैहरवा का हिता, अब हम फोन उठाई लेई। हेलो, हाँ जानू, अरे हम का करी, जब से हम यहाँ चली आए तब से हमरे बड़ी हम आफत में यहाँ पड़ गए, बड़ा पाबंदी हमरे ऊपर है। अरे तू कहा तो मजा काटत हो, यहाँ हम मजा काटत है कि सजा काटत हो, बिना हम यहाँ जियल है। हाँ। काहे ना रोवाई लागत है? हुआँ अतरा अतरा तोरे साथे टहरत घूमत रहन, और हियाँ, आय दादा, हम बहुत सब जियल, बिल्कुल जियल बनाए मेरे लिए हियाँ। अतना सब हमें बिल्कुल पाबंदी रखे हैं। मर्द अलगे आई चाप सुनाई, सास ससुर अलगे आई है ताव सुनाई है, नंद अलगे आई हुए, तब बड़ी ही छिटकुनी वो दौरी चली आई। हे भौजी, तू काहे वैसा खड़ी हो? हाँ, जैसे कहूँ मने घूंघट ढूंघट खोल लिहन, तो नंदिया दौरी चली आई, एकरा मिर्चा घथी, वो दौरी चली आई। तू काहे वैसे खड़ी रहती झंडे का? तू काहे को तब बहनी का है, तब हम हाँ कहन, हम कहन, मतलब जब कोई ना रहे तब हम घूंघटा काढ़े रही। ये गर्मी में हम परेशान हैं, खाली घूंघट काढ़े काढ़े। अब जैसे वो मिर्चा घथी दौरी चली आती, जब कहूँ तनी पर खड़ी भई जाओ, तनी की हवा बयार लाग जाए शरीर में। यहाँ है भौजी, बहुत चुपचाप घूंघट काढ़ लेओ और घर में चली जाओ, नहीं हम भैया से कह देबे। और जब कह दिए थी, तब हमें बहुत मारत डांटत है, बहुत लड़त है, कहत है, "तू घरे में रहो, घरे में रहो।" अइबे, मने तू का हम भुलाए जाबे? अइबे। वह का हम फुसलाए परदेस पठाए दीत है, सब कपड़ा लत्ता धरे दीत है, और कहते जाए परदेस, और जस परदेसवा नाग जाए, तस आए जाए, बस हमको तुम फिर ऐस कीन जाए पहले वही गतन। ठीक है, ठीक है, हे, रखो ना, हमें जान पता है आवत है वो। रखो, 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 हाँ, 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 रखो। कहाँ गई रे? हाँ हो। कहाँ करत बैठी? बैठी है ना, अब का करी तब? काहे बैठी हो? तब का करी अब? काम धंधा होइगा सब? हाँ, काम धंधा सब होइगा। खाना पानी बना? हाँ, बनिगा। दाल भात सब्जी बनाई धयान है। और पिसान सान धयान है, रोटी अब्बे बनैबे, ताजे ताजे खइहो, बांध लेके जइहो तब। कहाँ जाई था? कहाँ करिया, कहाँ नहीं रह के जाए के परदेसवा का? हाँ, वो जाए थे। तब भुलायो जात हाँ, लाओ, लाओ, जल्दी लाओ। तब हाँ, अब जाई तन रोटिया अब्बे गरमे गरम बनाई, बस सब्जी रोटिया बांध दी, लिहा जाओ। नहीं हुआँ ट्रेनवा में बैठियो तो भुखइहो ना। सही बात है, लाओ, लाओ। और कपड़ा लत्ता तोहार सब धइ दिहन है, जौन कुछ भूला बिसरा हो तौन बताओ, तौन धइ देबे। ठीक है। अब जाओ, चला जाओ, चार पैसा कमइहो, सुखी होइ जाबे। हाँ। ठीक है, चलो, चलो, फोन करो। पैक कर दियो सब। काहे रोवत हो? हम जाबे ना तो करब। तुम मैं छोड़े जात हो तो हम का करी? हम जाबे ना करब भाई। अब रोज पागल नहीं कहे, पगला नहीं कहे। अब चुप, पगली नहीं कहे। हाय रे बाप। चंड के है हिम जाइयो, मुंह खाई हो। सुबह। अच्छा, जाई था हम, अब रोएगा ना। जाई था। अरे छुपा, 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 पगली, छुपा, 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 छुपा। रोना था, छुपा। अरे भाई, हाँ। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। हम जाई? ओका का पता कि मतलब खुशी मनान कि तू जल्दी से जाओ, भागो, हम अपने यार दोस्त साथे जाई घूमी। का कहो? कुछ भी नहीं तो चला जाओ, तब जरा ना लागे हमार। तब हम जाई। जाए, ट्रेन छूट जाए भाई, गड़िया। जाई? ना जाओ। नहीं, जाई था हम। ए, ए, मैं। अच्छा, पाँव पकड़ लिया हो? हाँ। ले, पकड़ लो। खुश रहो, आनंद रहो, भगवान बढ़ंती करे तहार। खूब दूधो फूदो फलो। भागो हाली से ती, मार दिल बहुरे। का कहो? जाओ, समय से खाए पी लियो, खाई को बांध दिया ना, रोटियां सब्जियां में बांधा है। ठीक है। समय से खाए पी लियो। गए। गवा, गवा, गवा। हाँ, बस हम जैसे वो निकसा एठैना से थी, हम निकसा तो देबो ओका, क्योंकि सफर में चली आई। ओका निकसे दियो, तनी जाए दियो, गड़िया पकड़ाई दियो। अब जस वो गड़िया बैठे, फनवा कह के अब पूछित है। अब आज तो मेरा जीव का ठंडा करिया जाके मिल गा है। जस अब वो पहुँचे, तोरे बिना कहाँ जीव लागत है यहाँ। अबे जस उ फोनवा करके पूछ लेबे, घर से गवा पठायन, और खूब रोएन वोएन, पकड़ पकड़ के, उ जानते कतरा मोहात ही हमें। अब गवा पठाई दी हम। अब हम फोनवा करके अबे पूछित है कि का बोलते, तू बैठी हो गाड़ी कि नाहीं बैठी हो? और जस उ कहा कि गाड़ी बैठी हो, बस पट से हमन के मिर्चा सिरचा कहती एक जनी है, दिन भर हमरे ऊपर ताव चढ़ावत ही, "भौजी ई कर, भौजी वो कर", सबका अबे कूचे काचे हम भागी आई थे अबे। हाँ, हाँ। कहाँ, कहाँ ले जाबो? वहाँ ले जाइबो। हेलो, ये बताओ तू कहाँ से बोलत हो? के हो बोल भैया? के हो तू बताओ पहले। अरे दादा, अरे दादा, पेट बहुत ज्यादा। बताओ, बताओ। का होइगा? का होइगा? का होइगा? का होइगा? का होइगा? का होइगा? पेट बहुत पिरात है। ई का है? ई मोबाइल खेलो तो मोबाइल खेलो। मोबाइल का हो रही? तन तन चलो दवाई कराओ तो पेट बहुत तेज पिरात है। हाय रे बाप। ए दादा रे। मोबाइलिया कौन में छोरी रखले हम। पेट पिरात है तो चला गया, मैं गुन्ना चिंता में पेट बहुत पिराए लग रहा। ई फोनवा बतवा रहे कि पेट पिरात था? नाही, वो पेट बहुत पिरात है, के हो बतवा रहे हैं? के बतवा रहे हैं? ओ, अम्मा हमार हुए। अम्मा तो ना होती। अम्मा से कहत रहन कि तवन लियो चला गए, हमार बहुत जीव का दुख होइगा है, चला गए हैं। बहाना ना मारा करो हमसे, समझो? बहाना तहाँ शरीर ना हमरा आ गया। हे, सुनो, हाँ। तो जहिया से गए, तब जब से गए हो, तब से पेट बहुत पिरात है। नहीं, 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 ये कुल बहाना ना मारो। तुम्हें आज से बतवा दो। कोई से, कोई से नहीं वो कौन हो, बताओ हमें पहले। जब कही था कोई नहीं बतवा दे, तो तू कोई नहीं मानत हो, कोई नहीं मानत हो तू, तू ना मानी हो। ना मानी हो। रिस तो हमरे वैसे लागे बहुत ज्यादा कि जो लौट के आएगा घर का। ना मानी हो। ना मानी हो तू।